कहाँ जाती हो बड़को साड़ी वाड़ी लइके? हे, ई उहे सड़िया हुआ जौन नरदहो क मेहररुआ गोड़ धरैया मा दिहे रही का? हाँ अम्मा, उहे सड़िया हुआ पकड़ी जाती है, देखो। अरे सुते न कबहू खटिया पे गमछा बिछाई के, सैया जी बिछाई के। हे दुल्हनिया। हाँ, बोला दतुला बुआ, का? दुल्हनिया, ही में से तनिक सरफ। ई कहाँ जाती हो बड़को साड़ी वाड़ी लइके? हे, ई उहे सड़िया हुआ जौन नरदहो क मेहररुआ गोड़ धरैया मा दिहे रही का? हाँ अम्मा, उहे सड़िया हुआ, सोची थई कि लइ जाई गौवा मा दर्जी का दइ दी, फलवा लगाई दिए। हमें नाई मौका है फल लगावे भर का। उहे ललका का गोरी थकी आई जा तो दोनों जनी जाई दई आई। अरे का करे जाती बाटू बया मर जोता है, रुपया पैसा तना बाढ़ा बा तोहरे। अरे दइया वही नई नई नरदहो क मेहररुआ आए बा, पुलुक पुलुक लगाए डारी फलवा। अरे अम्मा, अब के जाने बिगड़ परे ऊपर आता, बड़ी हरहट पतोह है बा, जानते ही। अरे तो लइ जाती हूँ दर्जी की, हाँ बस 60-70 रुपया बनी जाई एक साड़ी के, वहीं दे दो फ्री फंड मा, अब लगाई दी नरदहो क मेहररुआ। नई नबेली आए बा, अबही नाही नाई करी, जब पुरान होई तब नाही करी। अरे अबही मुलाही जमाई का लगाई डारी, ले जाओ। जिज्जी, आइ गा ललकी, आओ, आओ। चलो जिज्जी। का चली अम्मा, कहती बाटी लइ जाओ, दइ दो नरदहो क मेहररुआ लगाई दिए। हे जिज्जी, तब चलो दादा, कहीं का देखा, हमरे तो डर लागत है। अरे केथुआ के डर, कहूँ फांसी दइ दी। चली रे, लगइहैं तो लगइहैं, नाई लगइहैं तो दइ देबा दर्जी का, और का करब। अच्छा चलो। ए अम्मा, हम जात है गैया देखा करो। जाओ, जाओ, देख लिया गैया। 60-70 रुपया खर्चा करे करती, मोटका का हाथ चुरचुरात रहा। अपना नाई लगावे सीखी जिंदगी भर, अभी हर हर डिडुआए। किस लपकली जाती हैं, देखो। अरे सुते न कबहू खटिया पे गमछा बिछाई के, सैया जी, ओए, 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 सैया जी दिलवा मांगला गमछा बिछाई के, सैया जी, सैया जी, सैया जी दिलवा मांगला गमछा बिछाई के। हे दुल्हनिया। हाँ, बोला दतुला बुआ, का? दुल्हनिया, ही में से तनिक सरफ दे तो लड़कवन के कपड़वा अपने छांट दी। बुआ हो, सबके सीधी बात जौन कही था तौन सही कही था। लास्ट पाकिट बचा है हमार। हाँ तो? तो बुआ हम नाई दे पाइब। ओ देखो दादा, ऐसन दुल्हन, मने बताओ, अभी नई नई आही लिहा जो नाई करत ही, कहत ही हम नाई दे पाइब। का वीडियो देखे वालन से कहत ही हो दतुला बुआ? नाही दुल्हन, उनके लोग से नाई कुछ कहन है। का मने जानत हो आन्हर वान्हर है नाई देखेन है? अरे दुल्हन, ही हथा पे एक पसर दई देती हूँ, लड़कन का कपड़ा एकदम भियाए बाटी, बहुते काटी कई डारे हैं कुल। अच्छा बुआ, तोहरे तमीज उमीज है कि नाई? तू नाई सोचत ही कि नई नई दुल्हन आए बा, ओकर बेचारी खत्म होई जाई तो कैसे मांगी? कथा, अरे लजाए वाली होती तो सोची थी कुल, केहू से जब नाई लजाती है तो का करे कुल सोची कि का करे दुल्हनिया से मांगे जाई। फिर वही ओर मुँह कई के तू कुछ कहियो है? ये कही थे दुल्हनिया कि लजाती शर्माती अगर सबसे तो नाई मांगित। अब देखी थे कि चाहे जैसे मांग लेबू, नाई लजाती, नाई शर्माती, तब आन है दुल्हन दे दे तू तनिक भर धोए दीत। ए मोरी मैया, इतना रेघाई के बोली। मने देखत हो दतुला बुआ, हम आपन दुख कैसे कही? कलिया मूड़े मा कंडीशनर लगावे के नाई रहा, पूरा बार हमार खड़ा रहा मूड़े का। अउ आज जो सोचन कि लाओ ब्राउन कलर का बरवा रंग ली, भुअर भुअर अगवा के तनिक भर हाइलाइटर मार ली कि कहूँ कहूँ शाइनिंग दिया और चमके, तो कलर मेटवे वराई गए। एक ठू नाई जुल्फिया निकारे है सैटिया मा, और तनिक तनिक भुअर है, पूरा भुअर नाई होए पाए। दादा, यहाँ कपड़ा धोक सरफ मिलते ना है, ना बार रंग एक परा है। मने हम नई नई दुल्हन बहुरिया होई, अभी सजब संवरब, हमें शोभा दिया था। चार मनई कबो केहू देखा आवत है, कबो केहू देखा आवत है, तो कपड़ा लत्ता हमार साफ होए चाही कि नाई? तहार लड़के चाहे जैसे लोटा, केहू कुछ नाई कही। और हम जो तो तनिको साफ नाई केहू का देखाब ते हमरे मर्द ताना मार दी। टाय टाय बोलत ही। का कहत ही दतुला बुआ? टाय टाय बोलत ही। अरे दादा सुन लिही। नाही दुल्हन, नाई कहन है। चुप रहो, बहिर नाई है, सुनन है। यही हमरे बोलिए का वजिए का सभे दीवाना है। और वही लोग से कहत ही टाय टाय बोलत ही नहीं। जाए के कमेंट पढ़ लिया करो। कोयली देवी की आवाज एकदम कोयल जैसी है। अब 20 दाई वह बतिया ना घरा भर कहवावा करो मुँह से। खाली फैशन भर है। अरे दुल्हन, तुहे नाई पता होई, आज घरी सरफवा खतम होई गा है, नाई तो नरदहवा हमरे बम्बई मा रहत रहा तो सरफ नाई घटे पावे। 20-20 पाकिट सरफ इसिटरा धरा रहत रहा घरा मा, इसिटरा। हाँ, वह हमरे मर्द कमाई। अरे तो तहार मर्द हो तो हमार भतीजा नाई हो तहार मर्दा? जितना हका तहार है उतना हमारा हो। हाँ, हाँ, यही नाते हमरे सुहाग रतवा के दिन दोनों गिलास दूधवा छाक दिए रहू तू। का ना हुआ तो तब ऐसा? हम तो दादा खुदे लइके कपड़ा बैठी बाटी बाल्टी मा कि जाई नला खाली हो हाली से दतुला बुआ धोई के हटे तो हम जाई धोई फींची। एक तो नलो छकाए रहबू, ऊपर से सरफो मंगबू। हमार भौजाई नीक करे रही, हमें सिखाई के भेजे रही कि साबुन सरफ आपन चोरवाए रहा करे। अरे जो तो चोरवाए ना रही तो चोरी निकाल लिया सब। ई तो कहो मांगती है तो सामने आ जात बात कि मने मांगे आई, और ना चोरवाए रही तो चोरी निकाल लेती सब है। अरे हमरे बड़की भतीजिया अगर आइ जाती बा बम्बई से, तोहरे नंदी, बड़कौ नंदी। हाँ, हाँ, जानी थे अपने बड़की नंदी का, हमरे बियाह में नाई आवे पाई है, उनके मर्द का कंपनी से छुट्टी नाई मिलत रहा, हमरे दुल्हा हम्मा बताए हैं। हाँ तो सुनो, तहार बड़की नंदिया हमार जेठ बड़ी भतीजी हुए, जैसे तहार मर्दा हमार भतीजा हुए। इतना ना विस्तार में बताओ दतुला बुआ, और आगे बोलो। अरे हाँ, तो एका जान ले, हमार भतीजिया जतो आइ जाती बा बम्बई से ती, तो हमार संती साबुन सरफ कुल अकियल अलगिया लइका आवती बा। और इतनी सुन्नरी बा कि देखबू तो देखते रह जाबू, गोरहरी गोरहरी हम्मे परी बा, गोरहरैया हम्मे परा है। तब तो दतौ तुही परा होई वनका। दतवा नाई हम्मे परा है, बकिर गोरहरैया हमरे पाए बा। अरे बियाह मा उनके मरद का छुट्टी नाई मिला रहा कंपनी से, ती नाई आए होती तो देखतिउ। काउ देखी, तुहे देख के निहाल करी थई से वनहु होई है। बोलियो, यह तो तू जानियो नाई, जौन मियर मियर का रकम रकम का कपड़ा पहिनावत है हमरे भतीजिया के दुल्हा की काउ बताई। अरे तो हमरो मर्दू लइ जइहे बहरे तो हमहू रकम रकम का पहिनब। उनका मर्द वन्हा बहरे लइके चला गए सहियर मा तो बदल गई। तहार मर्द देखो दतुला बुआ तुहे नाई लइके जाता सहियर मा, और यही कुल गाँव मा डुडुआ वैसे साबुन सरफ मांगो। हमहू निकल जा बहरे तो वैसे उतरब, जैसे कहत हूँ हमार भतीजिया आई तो देखियो। उनका मर्द लइके बहरे रहा था तो बड़की सहियर वाली बनी गई। अभी हम गाँव मा रही था ना, जहिया निकरब सहियर मा तहिया देखो चीन्हे नाई पैबू कोयली देवी का। बड़ी हुन्नरी, बड़ी गुनी आ हई। हमरिया बड़ा हियारी है। शहर मा जाब तो एकदम सहियर वाली लागे लागब। तन परत है गोरहराए जइहे, शहर मा जइहे। तब तू हमरे भतीजिया का देख लेबू तो ओकर दाज देवे लगबू। अरे दाज जब दई जात है, जब मर्द दाज देवावे वाला मिला है। हमार मर्द हमें दाज देवावे वाला मिला है, तो हम दाज देब सबका। झंखो तू अपना नैहरे परी हुआ 6 महीना से। हमरे बियाहवा से पहले आयु है। तहार का जात अपने भाई भौजाई लगे हई। तो ठीक, हमरे लगे पर्रा पर्रा ना करो, हमसे ना मांगो साबुन सरफ। हम दुल्हन बहुरिया आए बाटी, अपना भरे के ला है, घर भर के ठेका लेके नाई विदा है का आए रहन। अबहीं हम नई नवेली है, कैसे मांगे जाब हो? जाओ दादा निहाय चिल्लानी। रंग मा भंग डार देती सब जनी, मना का तो केतना रोई। ये मना का तो मुड़वा पटक पटक रोई। बुआरी उठे लागत है। ये दादा, हे दुल्हन मुड़वा पटक पटक ना रो दादा। अब बुआरी नाई उठी है, किया कहा था तू बुआरी उठी है? ना दियो हम सरफ वरफ दादा, लेकिन रोओ ना। हाँ तो दतुला बुआ आज के तारीख से कसम खा लो, हमसे कौनो चीज ना मांगे। हम वैसे झंखी था, मुड़े में पोते वाला ढंढी सनार हमार वराई गा है। शैम्पुलवो तनिक भर बचा है। इतना बढ़िया गावत रहन, बजावत रहन, रंगमा भंग डार दीही। रोजे, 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 रोजे हनाते गावा करी थे कि जोने गनवा भुलाई ना, बिहार मा जाके गावे वाली बने खाए, कंपटीशन मा बैठब। फुरै दुल्हन जाबू, हम तो जानी ऐसे बात का बात है, मजाक करैलू तू। नहीं, हम फुरे फुरे जाबे बिहार मा गावे वाली बनबे। दुल्हा हमरे कही ना कि कंपटीशन मा बैठो, तहार नाव आ जाई तो तुहा और आगे बढ़ाई बबही, और शहर मा लाई चलब। हो। ई का भई दुल्हन? सुर लय ताल बांधी था और का भाई? गावे से पहले ऐसे कही जात है। अरे दतुला बुआ तोहरे सही ना परई, तो एक दिन ही कमेंट का वीडियो देखो, जब कमेंट आवे, कमेंटवा पढ़े जाने थी। पढ़े तो नाई जानित, बकिर तो क्यों पढ़त है तो सुनी के हंसी लागत है। हाँ तो वही में देख लिया करो, पहला का कितना नाव होत है। खाई अपने मर्दा के कमाई तो लजाई काहे। इहे इतना और नाई गईबू? हम जानी था कि हमारे गाना सुनाई के तोहरे लोग के कितना अमल पड़ गया है। कहियो पूरा सुनाई देबे दतुला बुआ आज नाई। गनवा सुने लागो तो हम पीछे नाई रहती, जुरतीन सुनाई है। जाओ, जाओ दतुला बुआ, कच्चे पानी में कपड़वा छांट छांट अरगनिया पर डार दियो अपने लड़कवन का और नला खाली कर दो, हम आई धोइली। काहे जिया के चाहिन मचाई हूँ, नाई समझत हूँ, तब से परेशान करे हूँ। इथे जा, इथे दुल्हन तनी धीरे बोलो। हाँ, दियो चाहे ना दियो। हे नैहर में है गोरी, कुछ कइले रही कि ना? हे प्यार मोहब्बत के बतिया सखी से बतियौले रही कि ना? हे जियरा कई कसम सच बोला तानी। हे बाकी एक बेरी, हे बाकी एक बेरी पोखरा में नहाइले बानी। हे बाकी एक बेरी, हे बाकी एक बेरी पोखरा में नहाइले बानी। ए दुल्हन, दुल्हनिया, कहाँ हियो? यह लियो, ये तो आफत खतम नाई भई कि दूसरका आफत आई गए। बड़की माई आवत ही तानी काओ। जे है ते रंगे में भंग डारत है घर में। हे दुल्हन, तनी के हमरे साड़ी में फाल लगाई देतियो, हमरे नाई ढंगा है। वाह ले, एक जनी का और कमी रहा, उन्हों आवत ही। अरे दादा, नजर न लगे दुल्हनिया, आज बड़ी सुंदर लागत हिउ। अगवा के थोरे के बरवा भुअर रंग में रंगे हिउ ना? अरे मझिलकी काकी, है तुही भर एक ठो जान पाई कि अगवा के थोरे के बरवा हम भुअर रंग में रंगे है। बाकी तो घरा भर जैसे अखियाँ फूटा पड़ा है, ना केहू देखात है, ना केहू पूछत है। जब मुँह के रंग के बरवा है तो कैसे के जाने? लगाई देबू दुल्हन फलवा? देखो बड़की माई, ऐसन है ना कि अबही हम नई नई दुल्हन आ है, अबही हम्मे आज सवा महीना नाई भय कि तोहरे लोग नेबुआ यस गारब शुरू कइ दिहु। ओ देखो ददई, देखो जिज्जी, कहे रहन ना चलो। अरे तो का भा, नाही कइ दिहे, कहूँ लाठी मरिहे, कहे रही बूढ़ा तो चली आन। नाई लगा पैबू दुल्हन? लगावे का तो लगाइन दीत, बाकी तो अभी हमें वैसा नाई फुर्सत है। लगाई दी है, है लगाई दी है, चलिया कहूँ के राजा जी। अभी अपने दूसरे से काम चलाई थे। गजब ही बाऊ। रह दे जीजी, अबहीं अपने हुक्का नाय लगा पावत ही, कहत तो ही दुल्हनिया गाय गाय। आज मझिलकी काकी का मुडवा बहुत सही है, पूरा बतिया हमार समझत ही दिला के। एक ठो कहावत कहा है कि जब दुल्हन बहुरिया आइ जाती नई नई, तो सासु भई, नंदी भई, बुआ लोग भई, अरे जतना रहत ही घर मा उखमज। दादा, परिवारवन का उखमज कहत ही। आ दुल्हन हमरे लोग उखमज होई दादा। अरे तो सुनो पूरी बात बड़की माई, बिचवा में टोके लागियो। कानी कहाँ बोलत रहन भुलाई गन लियो। इहे कहत रहू दुल्हन कि परिवारवे उखमज। सही, आज मझिलकी काकी का दिमागवा एकदम सही है। हाँ, हाँ, हंसवाई दिहु। ओ देखो दादा, ये तो हमें दखिनहा बना के छोड़ी है। तो का कहत रहू दुल्हन परिवारवे उखमज, ओकरे अगवा बोलो। हाँ, तो यह कहत रहन कि जब नई नई दुल्हन आवत ही, तो ससुरे का मनई यह सोचा ना कि लाव अभी नई नई बा, चाहे जौन कराई लिहा लिहा ली, का पता जस पुरान हो जाता है नाही कह दिया। अरे ससुररिया वाले बड़ा होशियार होत हैं। काहे से कि उन्हें पता रहत है कि दुल्हनिया जसस पुरान होई वसस कचाई तो नाई निकर करे लागी। अब तो के अभी नई नई आए बा, मारे मुलाहजा कैली, नाही कह नाई पाई। बस जनी आ जाई है, दुल्हन सिलाई सीखे ही। अगर दुल्हन बेचारी मारे मुलाहजा धीरे से कह दी हाँ, तो कहिए हमार ब्लाउजिया सी दियो, हमार सावा सी दियो। ई नाई केहू सोचिहे कि दुल्हनिया के अंदर जान है, वह मनई हुआ। चलो गटई निहुरा, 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 निहुरा सियो फारो। परिवार छोड़ के नैहरे का आए रहो, एक दुई महीना, तीन महीना वन्ने तो भुलवही में लाग जात है। ससुरे के मनइन का आपन देखात है खाली। नाई जानत रहन दादा, ठो साड़ी में फाल लगा करती इतना बात सुने के परी कोइली का। हम तो कहे रहन घर ही। अरे बहुत सासु तो वैसे होत ही बड़की माई कि पतोह लोग काम धाम कई के छुट्टी पाई और जो बेचारी सोच ले कि अब थकी गई जाई अपने कमरा में रात भर सूती आराम करी भी नहीं फिर दके खाए। तो ससुइया अलग है सोचे रहती कि हथवा गोड़वा नाई दबाई आज। और जो तो मुलाहिजा कई के उनका हाथ गोड़ दबावे चली जाओ, काम वाम निपटावे के बाद में तो इहो नाई कहिए कि जाओ बच्चा जाओ सूतो बैठो आराम करो अब थकी गए होबू। दबावा करिए, दबावा करिए। मेरे लोग का ना कहियो दबाओ बच्चा। बड़की माई डराई गई। ऐसा अभी इनका दतुला बुआ आई व पकाई, साबुन सरफ मांगत रही। अरे बड़की माई इतना तमीज नाई है कि बेचारी दुल्हनिया नैहर से लाए बतवा से ना मांगी। अरे दादा, दतुलो बुआ ना रखा है। नीलो बहिनी चुपाई मारे का करबू? अरे बड़ी गुनी पतोह बा तनी घरी में फलवा लगाई दिहिस। बोल लियो, अब सुनो बूढ़ा माई का। अबही कहाँ लगाई, कहा थी मौकवे नाई है। करिया दुल्हनिया, अब ना मौका रही तब कब रही, जब एक लड़के के माई बन जाबे तब। तोहरे भर कमी रहा बूढ़ा माई। हे देखो बड़की जीजी, तू अपने साड़ी पहिया फाल लगवाए ली, हमें ना बताओ ना, हम ना लाए हुए दुल्हनिया से लगवाए ली। दुल्हन हम हो लाए तो हमरे में लगाई दी है एक रोज। भाई मारे खड़ी रहो, नहीं पाए जाबू अब चाटा भर का, केहू फालवा नहीं लगाही ना लगाई है कहा थी। अरे दादा, तब तो अब हम बनाई दुल्हनिया। ऐसन है ना, लई लई जाओ दर्जी के यहाँ लगवाई लियो। साड़ी में फाल और पीको, ई कुल करे करती एक ठो नौकर तोहरे लोग का चाही। आखिर हम मनई नाई होई? अरे दादा, यस मर्दहवा के मेहरारू बिगड़ाली। का भा बूढ़ा, हमरे लोग का तो बहुत दबाए रही हो, अब ना तो ये दबाओ। ई कहियो है दबाए ना, नाई, नाई लगवाई हम फाल। अरे नाई मौका है तो का करे चिल्लाती हो? हाँ तो कह दो भी हम नई नई आई, हमें तनिक आराम करे दिए। कचवाए सब है धरे डारत है, ई नाई सोचत है कि दुल्हन अभी नई नई आए बा, वसे खाली गाना वाना गवाई बजवाई है कुल कराई। जोने दुल्हन हौ सिल्ला मारा है। हमहू एक लादी कपड़ा धरे बैठी है, के हमार धोए दी? केउ है धोवे वाला? हमें आपन धोवे धावे था, हमें आपन काम नाई रहा था। है देवरिया, चलो कुल मिली, फाल वाल लगवाए लियो कहूँ, कुछ ना कहो दुल्हनिया से। हाँ, तो एक चीज आज के तारीख से जाने रहो, जवन काम पैसा से हुआ था, ओका पैसा से करा लिया करो बहरे। ये बच्चा हम है बूढ़ा कहा पाई गए रहन, ना हम तो लई जात रहन कि लगवाए ली बहरे। बूढ़ा उढ़ा अपने घर थोड़ा ना केहू जानती, केहू औरों के अंदर जान है कि नहीं। जानी था, जानी था दुल्हन तोहरे अंदर जान है, चिल्लाओ ना। हाँ तो अब जाओ सब है, हम जाई था अपन कपड़ा लत्ता धोवे, बाद में हमसे फिर मिलो। चल रे मोटकी, चल, चल, चल। चलो, चलबू काहे ना, अब तो चलबे करबू। चल रे ललकी, चलो जीजी। चलो हो दखिनहा, चलो दादा। अरे हम बूढ़ा से घर ही कह रहन ना जाल करो, लाओ दर्जी के दे दी। चल रे, खाली बतिये तो बोली से मारिस नहीं ना है। वो हमार बाकी है, वो देख लिहो। अरे फाल लगवावे।